खाई ली। अब हम दोपहरिया तक वहीं खटी दिए हैं, आई तब इनके संग से खाना मांगी। एक्कौ ना न कहीं एक समय सीखी खाए गई। जिनगी सरवा बुढ़ाई गई हम करत करावत, लेकिन ये सब एकदम मारे हैं, अनख कइ दिए हैं। कइ दिए हैं यहाँ। कहाँ है न भाई, नहु हम बतावा। खाए पिए के ना जाए के समय समय से भोजन पानी दे दे, खाई लेवा करें। ए पटोहिया, पटोहिया रे। रे पटोहिया, कहाँ बाटी रे? लौटेन दुई कवर खाए ले, हथवा धोई के। अरे आवत हऊ, मारे हऊ नरक के है, वही कोनिया के बैठी रहा, बस खाली कौनो काम धंधा ना रहि के बा। लाओ दुई कवर खाई तो। अरे का बैठी? तब तक इनका खाना चाहे चापे खातिर, बस बैठे बैठे गुले चाहे। चलिए उनका देई एक थरिये खाए पहले बैठे बैठे। पता न कहाँ चरोज चला जाता, दिखतो ना बा। अरे, देखा अबहीं लइके निकरत नाइन, वहरी मटर खाए लेत होइहें कुल चिरई चुरंगा। जल्दी कर रे, जाए के बा खेते में। अरे बाप रे बाप, का करत वही घर में बैठ के, बोलता हूँ ना इन्हें। अरे बाबू, चला आवा अंदरवा, बहरवा कहाँ खाबा खाना? अरे, ऐसे ही अंदरवा चला आई, बिहान के कहा कि बुढ़ऊ आवत हन, अंदरवा डारे चल जात हन। अरे। आजकल के मेहरारून कौनो भरोसा नाई ने। आवत है। बपई रे बपई। अरे बप्पा, का बनाए हो पतोहू? बड़ी निक पतोह हउ तुहू। हमका पता रहा ना, पसंद बा बाबू, ई मारे तोहार पसंद के खाना बना। नाही, नाही, बड़ा निक बा। कम से कम इतना ख्याल रखा थू, भले देत हू 6 घंटा के बाद खाना, लेकिन जवन देत हू ठीक देत हू। बाबू, 6 घंटा बाद देइत है। हाँ। अरे, खनवा कहाँ थे, खनवा? तो देइत है तो दोनों टाइम के टाइम टाइम से बनाई। अच्छा, लाओ, टाइम पनिया अगवान कर दे, का कहा छनो का टाइम। अच्छा, देत है पनिया। रुको यार, अच्छे है। खनवा ना दिखा। अरे, लइके आउ तुम पनिया। अरे बाबू, ले, का चिल्लात है तू तो? और कहत रहे कि बड़की पतोहिया कहाँ बटे? बाटे नहीं, बोलाए देत है ना। खाए सोए कि नाई? अबही से बनाई के हम सब नहावे के लिए है, तो कहाँ से खनवा खाए लेबे? बिना तोहरे खाए हम खाना कबो खाई जल्दी? नाही, जैसे ओकर पेटवा देखी बरियार बाटे, जल्दी खाए लेत है, मारा पूछे खाए कि ना है बहिनी। अच्छा, हाँ बाबू, सही कहा थे, बताई ना। जल्दी सुबेरे राती के रखे रहा, तुम सुबेरे चाप लेती। कहाँ बात कहीं बुलाए देते, पूछ ले तो हाल चाल देखी। भगवान कल्याण करें सबके। हाँ, चली आओ, बाबू बुलावत हैं। आवत है। का है बाबू? हाँ, अरे पतोहू, खनवा खाऊ? नाई भाई, ना खाए ही। भूख बड़ी तेज लाग हो बचवा। बहुत तेज लाग बाबू, का करी, खाए ले ही में। खाए ले, खाए ले, तुहिन खाए ले पहले। कहाँ है? पहले तुहिन खाए ले, तबे हम खाई। अरे बाप रे बाप, ये देखा, आजकल के पतोहिन के देखा। हम तोहरे खातिर लिया तो उनका अरे हम खाबे न करब, आजकल के पतोहिन देखा भैया, बूढ़े बुढ़ऊ के थारी हम खाए बैठे। वो देखा। खा ले बाबू, खा ले। अरे अब हम का खाब? दीदी, तू खानवा जुठार दू, बाबू कैसे खइहैं? बाबू मैं मानत। अरे बाप रे बाप, इन्हने कौनो लाजे शरम ना रहि बा। रुका, रुका। कैसे? अरे बपई हो बपई, हे देखा इनके सबका। हट का बाबू, पूरी बनी का आज? अरे बाबू, पूरी उड़ी ले बैठे हैं, राजू मौसा मिले। ले हे देखा, इन्हने तो कुल सरवा एकदम, हाँ, हाँ, कुल कौनो कम ना है। हाँ। कौनो कम ना है, ला, होई गा हम भैया, हम खाए ना पाइब। कहाँ गए? ओ, देखा। खाई ला। अरे रिच्ची पूजा पाठ में यही में से देखा था, कुल मिले खात हन। अब भैया हम का बेटवा पतोह है, बुढ़ऊ। अरे खाई ला। तोहरे बेटवा है न, दूसरे खाए। अरे बाप रे बाप, हमें ना चाहिए भैया, हम कंठी जपे वाला मनई है, हम ये थोड़ी खाए पाए। खाता ना, पूरी पाए हैं, डॉक्टर जपत हैं। अच्छा, यो सही कहा है, पूरी रोज ना बनत। हाँ, खाई ले। राहत बच्ची, हमहू खा ले दीची। हे, इहे एक ठे का जनी कहाँ से आई गई बा, एका हम का बताई, तोका 20 दाईं कहे ही कि हमरे आँखी के सामने रहा जिन कर तैं। ए बाबू, जात ही और ले आओ कि खाना वहीं रख देते, सब जने खा ला, ला, हे, दोनों बेटउवन के ला। हाँ, बुढ़ऊ, इतना सब्जी बा। ए बाबू, मटन ना आया का? अरे बापा रे बापा। हमसे खाबे। हे देखा, हे देखा, रे बाप रे। अरे मोरी माई, अरे अब रहा रे, हमहू खा देतई। अरे बापाई हो बापाई। खा ले, खा ले। निक बा बाबू। अरे बाटी बहुत बढ़िया बनल रे। हमइन बनाए रहे। आ ही रे राम रे। अच्छा बना, बना। बहुत नंबर एक का खाना बना, बतावत हई। तोहरे हाथ में जोर जांगर भगवान ऐसे देहे रहे, ये बचाई, ऐसे बनी रहा, लेकिन अब खाया जिन केहू लड़कियो। के दिन खाया? काहे? ई देखा, ये बनाए हैं बाबू। अरे बाबू, ये तो बड़ा खाना उना आई है। रुक बिट्टी, ये खाना जौन ला। अरे बचाई, अब तोहरे सब हाथ जिन लगाए ताई। नहीं बाबू, खा तू, हमसे ना खा। काहे से कि सबेरवे से खाता था कि एकदम परेशान हुई है। खा ले। ले बाबू, अबकी ढेर के लिया है, अबकी ना खाई पाई है सब। अरे बच्ची, करे रोटी बनाए रहे तो हमें उहे रोटिये देहे होते। जाना अरे बाबू, तहार फेवरेट हवे पूरी सब्जी, तो रोटी खियाओ तो का? डॉक्टर मना किहे हैं, लेकिन का करी, खाए के पड़त है। तो यार, बागड़ बिल्ला का रोटियो खाए ले, पूरी सब्जियो खाए ले, कुल खाए ले। अच्छा ठीक है बच्ची, तोहे सन बहुत बढ़िया मनई है, चला जा हम सब खा लेते हैं। चला खाए ले। नहीं, हमहू खाबे बाबू। देख ले, हमका बोलत रहे, इनका देखा। अरे बाप रे, हम तो सोचे करे लाज लिहाज बा, लेकिन इहे एकदम में उहे खा, तहूँ खा, का करबे, खा, खा, हिम खाबे का। थरियो दूसर लिया है, तोहरे में ना खा। हाँ, खा, खा, जहाँ खाए पा, वहीं खा, खा, लेकिन इज्जत तो बा हमार। खा। हमार देखी देखा है बहुत बाबू ऐसे करत है। रुका। अरे सब खाए शुरू। माई बनाए। आ हे राम हो, हे देखा, ई स्थिति आ एक बार सब पटोह न पटोह रह गए हैं, बेटवा न बेटवा, कौनो लाजे लिहाज न, इकट्ठा ही बैठ के खात हन। हाय ये जुग जमाना। मस्त बा सब्जी हो। आजकल जमाना बदल गया बाबू। जमाना बदल गया, भुलाए जे। अब सब साथे खाना खाए वाले लोग ए हैं। बात की है, तनी सब्जी तनी देख ले कैसे बनी। ले, ले, ले। ले, ले। ले। ललचा तो हाथ बुढ़ाऊ तू तो उड़ा। का करी जब पटोहू तोहरे सब पार्टी में बैठ के खाए लिहे, तो कुल लाज लिहाज चली गए। अपनो बढ़ी बढ़ी पाए है, तबो जौन हमरा लेता है। का बात बाबू? गड़बड़ा गया। शुरू पे आते हैं। आजकल न पतोह पतोह रह गए हैं और न लड़कियां नाती नेतरुआ कुछ रह गए हैं, देखा ही है। तीन ठे थरिया में पाँच जने खवार। खावा बाबू, देखिए दोस्तों। ले बाबू, खा ले। हाँ, हाँ। बफर सिस्टम चलत, बफर। ई हाल होइ जो भैया, अब केहू कुछ कहे लायक नाई ने, जुग जमाना बहुत गड़बड़ बा, अपने से बच के रहा, अपने से न बच के रहबा तो देश दुनिया बदनाम कर दे। यह जब भैया लाज लिहाज पुरान जौन चलिए, ओका कही रहा, लाज लिहाज में रहा जा। खैर, कौनो बात नाई ना, मस्त रहा, एंजॉय रही, तो वीडियो के बन रहा। वीडियो बनत बा। और कुछ है नहीं लंच वाला, लंच वाला, मतलब शूटिंग में लंच हुआ, वही हम सब खाना खा